बहुत बुरा होइगा, नहीं अम्मा? हाँ, सही है कहत ह बउआ। दोनों महतारी पूत मिलके हमार चुगली बताए में लागे। सुने का परी का कहत है। मूंगफली में दाना नहीं, हम तुम्हारे मामा नहीं। ये मनसवा मोर कैसे चुगली बताए में लागे महतारी से। मैं जितनी मूंगफली दीन थी सब में दाना रहा है, और कहत है मूंगफली में दाना नहीं। हाँ? रुक जा, सधा मैं बतावत ही हूँ बहिन। कहे हो, तुम काहे बताए में लागी अम्मा ते? काहे चुगली करत ही मोरी? कहे, का होइगा? काल मैं तुमका मूंगफली दीन तेउ, सब नीकी रहा है, सबन में दाना रहा है, और कहत है कि मूंगफली में दाना नहीं। मोरी कइती का देखा था, देखो कितनी बुद्धि के तो मेहरिया। ढूंढ के तो तुम ही लाई हवा, मैं का देखूं, तुम देखा। वैसी न देखा, ऐसी देखा। आ का बुद्धि बुद्धि लगाया, मोरे बहुत बुद्धि, समझा तुम? हाँ, वो तो दिखा रहा है कितनी बुद्धि के है, पागल मेहरिया। मैं कहावत आए कहत रहा हूँ, मूंगफली में दाना नहीं, हम तुम्हारे मामा नहीं। ये कहावत का होती, सीध सीध नहीं बोल सकते हो? अरे सीध सीध या कहे चाहत हूँ कि तोर भैया चले गए हैं। कौन भैया? अरे वही तोर शिवराज भैया, जौन बहुत बहिनी बहिनी बनी फिरतिया। अरे वही शिवराज भैया, जौन खूब पैसा लूटे रहा लाडली बहिना बन के। अरे का होइगा भैया का? जल्दी बतावा, मोका हार्ट अटैक ना देवा, जल्दी बतावा। अरे का होइगा, चले गए वही, दूसर को बनी अब, तोका पैसा वैसा ना मिली, अब चिंता ना करे सु। अरे तुम मोका हार्ट अटैक ना देवावा, काहे चले गए? हम दीन तो रहे सब जने मिलके वोट, जितावा तो रहा उनका, ऐसे कैसे चले गए? तुम ऐसे ना बता, मजाक ना करा मुझे। अरे मजाक वजाक नहीं करते हैं, सही मा है। अरे रे रे रे, सब लाडली बहिने जितावत इन, काहे छोड़ दीन? बताओ, लाडली बहिना का पैसा तो भेज दीन, आगा है, बताओ खुदे चले गए, का बतावा जाए? बारी लाडली बहिना, बार बार पैसा के बात करी, पैसा के बनी। भैया ते पियार थोड़ी है, पैसा ते पियार है। पैसा दे दीनस तो मोर भैया, मोर भैया करे लागी। पैसा मिलेगा तो ऐसा बहिनी मिली के सब जिताएन। अरे नहीं, भैया ते पियार हवे, पैसा वैसा के बात नहीं है। तुम उठे बात करैया का उनते? थोड़ी के बात करावा, मैं कहूँ कि ना जा तुम भैया। का बताऊँ, जाता जात पैसा भेज दीन। बहुत फिकिर ही बहिनिन के बतावा, सोचत हुई कोनो दिक्कत न पड़े बहिनिन का, पता नहीं आगे दे न दे, तो जातो जात भेज दीन। आइस भाई टार्च ढूंढे ढूंढे न मिली, सग भाई का हुई है जौनी मेर के हैं। अरे दादा, ये मेर के भैया ढूंढे ढूंढे न मिली हैं, कहू के न हुई है मेर के भैया। न होए तो मो बात करवा द्या थोड़ी, न बकुरी हैं, बड़े ढीठ हुई गए, अब न निकली आवाज। सुनत ही अम्मा एका, कौनी मेर के पागली। कहे पागली, करा दे बात, महू कर ले थोड़ी। करा दे, आप और लगे फोन नहीं आती है ना, समझा कि मैं फोन न ले, अबे नहीं पैसा आई ना, तो नवा फोन ले हाँ, एकदम बड़ा वाला। अभी करियो भैया ते वीडियो कॉलिंग में बात। ऐसा दोनों जने पगलानी ही। का मैं कहूँ के प्रधानमंत्री हूँ, जो मोरे पास उनके नंबर हुई? हैं? पागल। ऐसा भैया, भैया। आई लागत है सही क्या भैया, ये मेरे पगलानी। मारे पीरे में के ठिकाना नहीं है। अम्मा, फोन मिलवावा ना, काहे इनते फोन मिलावे? मिला दे रे, फोन मिला दे। ऐसा भैया के नाम में दोनों जने एक हुई गई। और इसे काँव भाँव, काँव भाँव लड़ती पूरा दिन। बहुत भैया भैया ना करा, अब ना मिली पैसा वैसा, परेशान ना हुआ, बहुत धर लीन्यो। तुम्हारे मुँह में लाग जाए जहर, या मेर बतात है, पता नहीं तो कितनी जरा नहीं। अम्मा, आज ना बोलिए कुछ। का बोले अम्मा, करुआ नहीं देते बात। यही सब पगलानी दोनों जने की का कहूँ। ये मेर कहा जात है, जहर पर है। हाँ, तो ये मेर काहे बतात है, या नहीं कहत कि ज्यादा आवे। हाँ, तो भैया चले गए तब कहाँ ते आ जाई पैसा? धरे बटोरी बटोरी। हाँ, तो बड़े भैया चले गए तो का होइगा? छोट भैया आई हैं, सब भैया आई। वाह, पैसा के चक्करे में सबका भैया बना ले। हाँ ही है भैया। और सुन ले, ये दई पैसा निकाले चले का है? त्या को मो पैसा न छिली नो। हर बार 100-200 रुपया इंच लेत हैं। धीरे ते सरका ले हैं, अब भैया का ये मेर बताई है। या को रुपया न छुए दे हूँ। दे तो ही पैसा है, इनका कहिए भैया है इस तो भैया वैस। तुम्हारे हाथे तो या को छूटन नहीं। वाह, खर्चा चलावत चलावत हिन हालत खराब ही, अब 1200 पट्टी का गाना गा रही। आइस बतात है, लगा सोन चांदी गढ़ा देत है मोका। खर्चा उठावत हूँ। अबे काला जूती मोजा लइके आवा हूँ, 1000 रुपया के मिली, आ दुनिया भर के उ चुटुर पुटुर की चीजें। हाँ, सुनावे लागे अब तुम जूती मोजा का मोखा। यही खातिर लाए हुई है। ऐसा तुम पंचे कुकुर बिलार सैया भीरे हवा। हटा लड़ा, मैं जात हूँ। थोड़ी देर जो शांति ते बैठ जाए, तो हर जगह कें, कें, भें, कें, भें लाग जात है। यही के मारे भैया देत हैं पैसा। जानत हैं कि तुम्हरे चिकचौंदर मनई अगर एक दई कुछ लेई तो 50 दई सुनई। उन जानत हैं कि इतनी आराम होत बहिन का तो उनका दे के जरूरते न पड़ती। उनका पता है कौनी मेर के मनसवा है, यही के मारे पैसा देत हैं। बहिनिन का जौन ले खोए ले, खूब खरीदे। पैसा का देत हैं, ऐसी तैसी करवाए हैं। पैसा का मिले लाग है, ऐसा उड़ती ही, ऐसा उड़ती ही कि का बताऊं। खर्चा चलावत चलावत इतनी महंगाई में हालत खराब है। अब भैया दे दीने से 1200 रुपया तो वही में परेशान है, वही में खुशी, मारे खुशी के ठिकाने नहीं है। हमार तो कोनो कदरे नहीं है। हाँ, तो ये एहसान नहीं गिनावत तुम्हरे जैस 50 दई। हाँ, तो ऐसा है, वोट दे आई है बिना एहसाने के, यही के मारे तने वोट मिले गिनाए गिनाए। देखा, तुम मुझसे फालतू के बातचीत न करा। भैया के बारे में याको शब्द न सुनियो मैं। धोखा जानी कौन दुश्मनी है इनके। अरे मो कौनो दुश्मनी नहीं है, मैं तो यह कहत हूँ कि जब लाडली बहिनी का देत है सब कुछ, तो लाडला भैया का कुकुर घसीटे? उनका देवा चाहिए लाडला भैया का, उनका तो रुपया देवा चाहिए। चला 1200 ना दें तो ना दें, हजारे रुपया दे दें। कौन ही कुकुर कढ़ी लें कि कुछ चुरा के लाए जो उनका नहीं देत। जब होए लाडली बहना, लाडली बहना। अरे लाथ लाडली बहने ते सब कुछ हुई, लाडला भैया के कौन जरूरत है? हाँ, झरहा मनई यही में जरे रहा, जरा भुंजा पिसा। लाडला भैया, मुँहे लाडला भैया इस 60 साल के बुढ़ाए चल लाडला भैया बनिए। हाँ, तू तो है ना 18 साल के। दिन भर लड़ा थे मुझसे, लड़ी जा, लड़ी जा, कटी मर जा, लड़ी जा। अच्छा, होई गा, पैसा मिली गए ना, धर लीने ना, जौन आवा है, वह धर लीने सो। जा, चाय बना के ले आओ। हाँ, लइयो चाय बना के, दिन भर चाय, चाय। अबे थोड़ी देर पहले ढकवाला तो हऊ। कैसा जवाब देत ही, पट दई जवाब देत ही, पट दई। याको थोड़ी इज्जत नहीं करती है। लायक होवा चाहिए इज्जत के, ऐसे का इज्जत करो? चल ठीक है, अब आज के ते कही ना दीनस कुछ लावे का मोथे। जौन तोखा पैसा मिला है ना, वही ते लाए सब कुछ। जात हमें होटल में चाय पी ले हूँ। हाँ, जा, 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 मैं रुकबो न करियो। अबे 1200 रुपया मिली के हैं, आगे का आगे दिख जाई। हाँ, तो ई 1200 से काम चलाए सु। आ जौन जूती मोजा टाँचे बैठी है ना, उनके पैसा निकाल दीने सु। दिखा दीनो ना अपन असर। भैया रा, जब ते सरकार ये लाडली बहिना पर पैसा दीन्हेस, मनसेरुअन के याको इज्जत नहीं रही गे, याको बात नहीं सुनती। सरकार बिगाड़ दीन्हेस ये सब लाडली बहिनन का। देखियो कैसे पटर पटर जवाब देत ही, याको रत्ती का डेरू नहीं है, न याको इज्जत आए, जरूरते नहीं है। अब भैया चाय वाय ना मिली, जात हूँ होटल में चाय पिए के परी। मोथे मतलब नहीं है, जेखा बने करा बनी का, जेखा जाए करा चला गा। बात इतनी है कि मोखा चाय तक नहीं मिलती है, मो मेहरिया बात नहीं सुनती है। चला भैया, बुरा ना मानो हो। और आप सभी का वीडियो देखे खातिर धन्यवाद।